देखा लड़कियो, राम वनवास कितने बजे गए थे? यह प्रश्न के जे सही सही उत्तर दे दिए ना, ओका हम एक क्लास मनीटर बनाए देबै। ठीक बा? अब चलते के ना पूछब, जे बताए ले उहे मनीटर बने। बैगन। खड़ा हो तो, कै बजे गए रहन वनवास राम? जब वो वनवास गए रहन गुरुजी, हम सोवत रहे। सोवत रहे? हाँ। बैठे, कुछ पढ़ता है ही नहीं। बतावा तो। हमें का पता गुरुजी, जब वो गा होइहैं त हम का, हमार बापो न पैदा भरा। अरे तो ये बैठ गया, कुछ ना आई आवत है सबके। रोशनी खड़ी हो। राम कै बजे वनवास गए रहन? अरे गुरुजी, वो अयोध्या गएन, हम हियाँ कहीं, हमका का पता रहे? हाँ, सही कहा तू, कैसे उतना दूर दिखाए तोरे बैठे, आवत है ही ना कुछ। लाल बुझक्कड़ खड़ा होता हो। हाँ गुरुजी। तू बतावा, कै बजे गए रहे राम अयोध्या से वनवास? गुरुजी, उहे तो लिखे बाटे के बजे गा हैं। कहाँ में लिखे बा? कुछ ना लिखे बा, कहाँ लिखे बा? चला हम दिखाई। आवा, आवा, बतावा तो। कहाँ लिखे बा में? यही लिखे था गुरुजी। ये तो है वनवास। गुरुजी, है नीचे लिखा उल्टा तो। उल्टा? हाँ, यही उल्टा लिखा। अच्छा, पहले सा बाटे, लस्सा होई गई, अब वा बाटे, वा होई गई, अब ना बाटे, ना होई गई, फिर वा बाटे। ऐसी का होए? गुरुजी, अब यही पढ़ा का लिखा बा? ये लिखा बा 9:15। 9:15 बजे गवाई रहे ने। अरे शाबाश लाल बुझक्कड़, तू हमरे क्लास मनीटर होइ गया। चला शाबाश।